अरे, रुक, रुक, रुक। साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ भागा जात हो? अरे, ए यार, जिंदगी बर्बाद है, इतना पढ़ लिख के कोनो मतलब नाहीं निकरत है, का करी कहूँ। अरे नंगू भैया। हाँ भैया। अरे कहाँ जात हो? अरे ऐसे जात रहन। अरे आओ 2 मिनट बैठो यार, कुछ बात वात करा जाए। बताओ भैया। काहे इतना परेशान लागत हो? अरे अब का बताई, इतना पढ़ लिख लेने कहूँ, बस कौनो काम धंधा कहीं नाहीं पाइत है। अब का करी, बहुत जिंदगी खराब है। यानी नौकरी चक्कर में बैठा हो? हाँ भैया। नौकरी और छोकरी, ये दोनों के चक्कर में पड़ो ना, ठीक है? तब का करी? हमरे साथे चलो और रात में छोट मोट चोरी करो, दिन में दारू पी के बग्गाओ। हाँ। ससुरो, यही बचा रहा, यही ज्ञान तू देबो? नौकरी ना पैबो भैया, बताए दिहन ना, नौकरी ना पैबो। अरे नौकरी ना मिली तो तू चोरी करवइबो? चोरी करे जाबे हम? ससुरऊ नहीं कहे। भैया नशेड़िया सही कहत है, नौकरी वोकरी तो मिली ना ए जमाना में। आय, ई का लिखा है? पैसे दे नौकरी ले, सिपाही बनने के लिए 1 लाख जमा करें, दरोगा बनने के लिए 1.5 लाख, आईपीएस बनने के लिए 2 लाख। जियो रे भैया, बुरे दिन गए, शुभ दिन आयो रे। चली देखी अंदरवा। पैसवे दे नौकरी मिले क है, तो अब सीधा बड़ई नौकरी ली, 2 लाख जमा करी, अब आईपीएस बने क है अब की। साहेब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, ई बहरवा लिखा हो जौन सही है? हाँ, वो सही लिखा है। हाँ, तो लिखा है पैसा दियो नौकरी लियो। तो बिल्कुल नौकरी लियो। तो आईपीएस बने वाला 2 लाख में ये बन जावे? हाँ, तो 2 लाख दियो, धन्य से नौकरी लियो। साहेब, कैश नाहीं रहा, कुछ उधार उधार होइ जाई? अरे, तू यहाँ आलू सब्जी मंडी समझ लिया हो, जौन उधार होइ जाई? हैं? अरे, तब गूगलवे लाओ कइ दे, अब कैश नाहीं है हमरे लगा। नाहीं तो यार, गूगल पे कइ दे, आलू मंडी होए का? होइगा साहेब। होइगा? चलो ठीक है, तो यार ले वर्दी। टोपिया यार का है? अरे टोपिया का चोर उठाई लेगा। चोर उठाई लेगा? हाँ। अरे यमन कम पावर समझत हो? हाँ? बहुत पावर है यमन। या ले एका पहिरो और जाओ पूरे बलरामपुर हिलाई दियो। का हिलाई दी साहेब? अरे एकदम भकचोदरे हो का? एका पहिरो और जाओ पूरे बलरामपुर में लूटो खाओ। अच्छा, अच्छा साहेब। चली पहिरी भैया, 2 लखवा देहने जवन कहूँ निकारी पहले खर्चा पानी। अब तो मजा आई, जत्ता जने नवाब बना रहे, आज अब दे हम मुंगरा ही मुंगरा। वसूली करे खे पल भर, या पैसा नौकरी मिल गवा। आय? अरे 2 लाख ले लीन, अरे टोपिया चोर लइगे तो जुतवा बेल्टवा तो दइ देते भैया। ई भैया एका पकड़े रहे परी कि कौन रसरी वसरी हेरी बांधी आका एक किनारे, ऐसे पकड़े रही। कौनो मुल्हा नाई देखात है भैया, आवत तो है मनो कौनो। रोक, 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 रोक। हाय रे बाप, ई मने 2 लाख दइके वर्दी लिहन, ई कौनो डरात ही ना है, हमरे मोबाइलिया लइके चला गा भैया। अब का होई? बताओ ले हाल, मोबाइलियो हमार लइके चला गवा। मिल गया तो उनका ससुरो मार मार के इनके हम फाड़ देब, जो हमार मोबाइल लइके भाग गया है। साहेबवा कहत रहा कि पावर है, महा लाओ, वही खाई। है ही ना है। साहेबो भैया बेवकूफ बनाई दिस, कहत रहा है, "हमार सुपर पावर है, हमार कुछ है ही ना, हमरे लाग है सुरती कमल।" आवे दे आज बिना लूट लिहे जाई ना दे, बहुत होई गवा। अरे, रुक, रुक, रुक। साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ भागा जात हो? अरे, ई बताओ साहब, ई वर्दी अपने भैया के तो ना उठाए ला? अरे नहीं यार, वो बेल्टवा मूस काट दिस तो पकड़े के पड़ा था, का करी? अच्छा, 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 चलो, है होई। का साहब? हेलमेट कहाँ है, हेलमेट? हेलमेट? कवन हेलमेट साहब? अरे मुड़िया में लगावे वाला हेलमेट, और कवन हेलमेट? अच्छा, अच्छा, मुड़िया, वो साहब घरे भुलाए आए हम। घरे भुलाए आयो? हाँ। तो चालान कहाँ है तहार? लाओ चालान काटी। कहाँ है चालान, बताओ? चालान? हाँ, कहाँ रखे हो चालान? लाओ चालान। अरे काट। चालान तू कटबो, क्योंकि हम साथे रह के घूमी था यार। कवन में साहेब तू हो? हम अरे तो चल। चालनो देबो तब तो काटब यार। लाओ। अरे चालान लाओ। हम कहाँ चालान रखे हन साहेब? नहीं रखे हो चालान? ऐसा है साहेब, मारियो ना, मारियो ना तू साहेब। अरे मारब ना, मोबाइल लाओ, मोबाइल फोन लगावे के, निकालो। मोबाइल? हाँ। तो काहे अपने मोबाइल से मिलाओ साहेब। याका कैसे बताई कि लइके भाग गो, बड़ी बेइज्जती। हमार चार्ज नाहीं रहा घरे धया है, लाओ। अच्छा, अच्छा, लो तब मिलाई लो, और का। लो। हेलो साहेब, अरे एक ठो मुर्गा मिल गया है, ले आई। अरे वो खाए वाला ना, वो मनई, मनई। हाँ, हाँ, वही। तो एकरे ना हेलमेट है, ना चालान है, का करी? जुर्माना? ठीक है, ठीक है साहब, ठीक है। ए, जुर्माना लाओ, जुर्माना। साहब कहेन जुर्माना लियो। तो जुर्माना हमरे चाचा नाव है, वो घरे हैं, उनका नाय लावा है। साहब, अरे, ई कहते हैं कि चाचा जुर्माना घरे हैं, लइबे नाई किहिन ही। पैसा? ठीक है, ठीक है साहब। हमार बात कराओ, हमार बात कराओ साहब से, बात कराओ। लियो, बात करो साहब। हाँ साहब, नमस्ते। हाँ साहब। हाँ, ठीक, ठीक साहब, ठीक। हाँ, ठीक है साहब, ठीक, ठीक। लागत है बेवकूफ है, उल्लू बनाया है, पुलिस उलिस है ना। ऐसन है, सुनो। हाँ। साहब कहिन ही का कहिन ही? कि 200 रुपया तुसे, मतलब, दे दो हमें। 200 रुपया? हाँ, लाओ दो। लियो। ऐसा ना साहब, हाँ? इधर आओ तो। ये बताओ कि वर्दिया जौन है, आप कहाँ से, कैसे बन गयो, कब बने हो आईपीएस? अरे, बन गए ना आईपीएस, तो उसे अरे, का मतलब है? चलत है वो फर्जी वाला, पैसवा दिए वाला, वो तो नहीं दे के वर्दिया पाई गयो है। लूट लिहिस का मनो यहो जान गया। अरे नाही। ऐसा है, वर्दिया बहुत नीक लागत है साहब, तनी एका निकालो तो। हाँ, डंडवा ऐसे रख दो, डंडवा ऐसे रख दो। वर्दिया तनी निकालो तो। वर्दिया, वर्दिया में का रखा है? लियो, देखो, बढ़िया लागत है। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जमत हो, स्मार्ट लागत हो साहब। लियो, हाँ, देखो, लियो। ले, ऐसे रख दो, ऐसे। अरे, यहाँ बहुत गजब है, निकालो तनी देखी तो। यहाँ? हाँ, निकालो, निकालो, निकालो तो। लियो, यहाँ का रखा है, लियो। हाँ, ये बताओ, हैं? 2 लाख रुपया दे के बने हैं आईपीएस। नहीं भैया। ये बताओ, तू बड़का है आईपीएस बने है, आईपीएस बने हैं। भाग जाओ ससुरऊ नहीं के, आए हैं, हम ही चूतिया बनाया है।